देख लिया, देख लिया छोटकी काकी, मझिलकी काकी, बड़की माई कस अपने पतोह का अकेला अकेला खजवा खवावत पकड़ी गई। आही रे दादा रे, कहै दियो कोयली का। काउ कहै दियो जीजी, समनवा देखात है। आओ जीजी, एक एक टूका वही में से सबका मिल जात तो काउ तोहार बिगड़ जात? इतना विश्वासवा जीजी हमरे लोग तोहरे ऊपरा करीला, कुल धोई दिही। अरे ललकी दखिनहिया, मने बउरहिया ओकरे कोयली के झांसा में आइके तोन्हन हमसे ऐसा बोलत हौ रे। तोन्हन जानत हो कि कोयली के दिमाग सनका, कहियो नीक रहत है, कहियो नाई। मन पर आई तो मोहाई सबका, नाई तो तनिक घरी में दुश्मन आई जान ली। चोरी ओरी हमको मम्मी नहीं खिला रही थी। मने अबहीं वहीं बहरवा ठाढ़ी रहन, और छगड़ियाहे क माई आई, और कही, हे बड़की जीजी, हले अपने घर का बयना लइ लियो। और हम लाइ के दादा ही पतोहिया लगा बैठ गए। यह एका समझावे बुझावे लागेन कि हम जात है तनिक भर चौराहे पर। दुई ठो साड़ी पाए रहन नैहरे, तो 6 महीना से वैसे पिक्को करावे बिना परा है, तो उहे पिक्कौआ करावे कत्ती हम जाबे रहन। तो उहे एका बैठी समझावे लागन कि बताओ तू इक्को पिक्को करे जनती तब आज का करे जाइत, बस 60 रुपया ले ली हैं। ससुइया ऐसा तो हुआ नहीं, सोचे नहीं कि पतोहिए कुल गुना सिक्का में 1 रुपया बाहर ना खर्च हुआ। देखो, देखियो, लियो ले, अब होई गई हमरे पतोह कोर। खनमा यहर, खनमा वहर जानत ही हो तोहरे लोग, लेकिन आइ जालू कोयली क झांसम। या बड़की माई, हम केहू का बनाई तो बिगाड़ी तो नाई है, जितना हमरे बुद्धिया रहत है, उतना हम बोली थे, कौन कही कि हम पढ़े लिखे हई। तहार पतोह पढ़ी लिखी सहियर का मिलल बाय, तो ओकरे आगे हम तू हरदम उलवावेलियो। अब जितना बुद्धि है, उतना बोली था। हाँ, तो बिना सोचे समझे काहे त बोले लागल रे? त जानत है कि हम बैठी यही पतोहे से कहित है कि इक्को पिक्को करे तू जनती तो बहरिया ना जाए के परत। हो जाति का सड़िया में फलवा लगवाओ बहिनी, 60-70 रुपया ले लेनी हो। तो ई कुल आज ये सीख के आए होती तो का करे घर से बाहर पैसा जात। तो आखिर कवन सासु नाई इतना अपने पतोह से कह देती। जानती हो कोयली, जब होता है तब मम्मी ऐसे हमको सुनाती हैं। कभी कभी कहती हैं, फलाने की पतोहिया बड़ा बढ़िया ब्लाउज सिए थी। हाँ, कि मने तू काहे नहीं सीती हो? आई रे दादा, मिलाइ लिहिस अपने म। देख रे ललकी दखिनहिया। या दखिनहिया, अरे जीजी के ओर से बोलू रे, जाने, बिहान का हमरो तोरो पतोह अइहैं तो ऐसा करिहैं। वह तो हमहू सोची था ललका जीजी, नाई कोनो गुण ढंग सीखि के अइहैं, तो हमरो लोग कैसे बाहरे पैसा खर्च होई। हाँ, तो जाने रहो जीजी, कोनो बेजा नाई कहती, जीजी के ओर से लागो। जब आगवा पुरनकी न पतोहिया सुधरी रही है, तो पिछवा हम्मन के नौकी नहीं है, तो इन्हीं लोग के ढर्रप चलिहैं। और नाई तो बिलाई जावा जाई हमरे लोग। तब और का? कौनो बेजा नाई जीजी कहती हो कोयली। पतोहन का सरब गुण आगर होई के आवे के चाही, कुल ढंग गुण होए के चाही, सिलाई रे, कढ़ाई रे, गाना रे, बजाना रे। हाँ, हाँ, वैसे पतोह नौकर चाकर बन के आवे नी, मौजन सहित बनावे, खियावे, वही जिंदगी धत्तेरी के होई जात है। ऊपर से दुनिया भर गुनो सीख के आवे कि जाने और मारे। माजे धोक बाद कुल काम धाम कुरमुन्नन कई के 10 मिनट जो दिन मा वठंगी जाती तो चले सिलाई कढ़ाई लेके बैठा, घर भरे का साया और ब्लाउज सिया। हाँ, अब कहबो के कहा थी, डोला पर से नई नई उतरी रहन, पूछो जीजी उजी से, और जौन सुन्नर बढ़िया कथरी सी डारी कि बूढ़ा उढ़ा बखाना। तोहरे लोग कहियो अथरी कथरी सी के देखायु। तो काव खाली हमरा ही ओरिया मुहा कई के कहा थी? एक पतोह बड़को बहू बैठी ही जावन हुस कहो कि अकेला हम एक सुधरबू। हमरे लोग दोनों जनी कहित है। तब और कहीं ना जाना खोली तू ही को। हे भाई, करकच ना करत जाओ, हाँ। अबहीं कलिया सूती रहो रात में और सोचे हो कि हमार लड़का हाली से होई जाए, ओकरे बाद माजब सैतब बनाइब खियाइब चालू कर दी। अरे बड़की, तू ही अठू लड़को रही हो, बड़ा नीक सोचत हो हमरे लोग के बारे में। यहाँ हमरे लोग के लड़का रहे दादा, हुआ त हुआ त काम करी। जौने दिना जानो कि आज सझवा भरे में होए का तो दिना मा माज सैत के बनाए खवाई के वठंगा जात, ऐसा लड़का का पीर शुरू। और लड़के होई जाए तई के सौरी निपकाई के बस जुरतिन सिया बिना काढ़े में लग जात रहन, ढकिया मौनी बीना जाए। मने हमरे लोग के सासु कथरी सिवावे, ढकिया मौनी बिनवावे। तो कौनो जरूरी है दादा, सरसोइये लादे रहे तो सब है लादे। रहे दे रा ललकी दखिनहिया, नाई सुधार पाइबे आजकल के पतोहन का, चुपाई मारे रहो। काश कोयली देवी के जैसा मेरे भी बच्चा रह जाता, आराम करती। कोयली कुआं में कूदी तो तुहू कूदी जाबू? कौनो जरूरी है कि ओकरे पेटे में लड़का हो, जैसन उ करत ही वही ढरब तुहू चलो? नसीब तो ऐसा खराब रहा सहियर का बगवा पतोह पा है। यही नाते सब है अपने बिटिया का कुल गुण मा आगर राखत है कि कुल चीज जाने जा जा वरहन ना मिले। जानत हो बड़कू बहू, एक ठो बात कही? हाँ, हाँ, कहो, तुम्हारी बातें हमको सब समझ में आ रही हैं। अच्छा बोल रही हो, जो भी बोल रही हो। हाँ, काहे नहीं अच्छा बोल रही हो? तोहरिया मन का बोल रही हो ना आज वे। जब सभै पतोह देखै जाए ली नई नई लड़की, तो वह दिन सोचिहैं हमें केतना सुंदर स्मार्ट पढ़ी लिखी मिल जाए, बड़ी स्टैंडर्ड रहे कि जौने जवरवा मा हमार नाव है कि बड़ी पढ़ी लिखी स्टैंडर्ड पाही। और तो के ई जब वही बिटियावा का वही लड़की देखा देखा जाए रहा थी, बियाह का जब अपने घरा ले आवत थी, अरे दादा, तो कुछ दिन बाद सोचिहैं ई कि अब हमार मूड़ बान्ह टीक दिए, हमरे रंग में हमारा लगाई दिए, जाए पिछोरवा हाली से चुप्पे से गोबरौ पाथी आवे। मने जेतना देसी काम देहाती होत है, कुल सोचिहैं कराई ली पतोह से, जाने करे उ। और जब देखा जाली लड़किया, तो जो लड़किया कह देती कि कुछ चीज नाई जानी तो नाई कह पाइब, तो दाँत चियार के कहेली, "अरे कौनो बात नाई है, ठीक है जितना जानत हो।" अरे कोयली देवी, 100% तुम सही कह रही हो, सेम ऐसे ही हमारे साथ हुआ था। जानती हो? हाँ, का जानती हो? आपसे नहीं बता रही हूँ मम्मी, मैं कोयली देवी से बता रही हूँ। हाँ बोलो, का बताई रही हूँ? जब हमें ये लोग देखने गई थी ना कोयली देवी, तो सेम हमारे साथ ऐसा हुआ था जैसा तुम कह रही हो। कोयली देवी, तुम सच में बहुत सही बोलती हो। जैसे जैसे तुम कह रही हो ना, सेम ऐसे ऐसे ये लोग हमसे पूछ उछ रही थी सब। उसके बाद ये लोग इतना खुश थी कि आपस में धीरे धीरे ये लोग बात कर रही थी, मैं अपने कान से सुन ली थी कि चलो पढ़ी लिखी अपने घर में पतोह आवत ही अब। और आने के बाद ये लोग सोचती थी कि मैं दूर दूर तक चूल्हे पर जब खाना बनता था तो दूर दूर तक मैं उसको सैंतूं, जो सैंतना, लीपना, पोतना, पता नहीं क्या बोलते हैं। फिर रंग लेकर बैठ जाती थी सब लोग। सबसे बड़ी बहू मैं ही थी ना, मैं ज्यादा भोगी हूँ। तुम लोग आई तो थोड़ा बहुत ये सुधर गई सब लोग। हमसे तो बहुत बहुत उम्मीद रखती थी सब लोग। अब जो इधर बहुएं आ रही हैं, उनके मामले में ये लोग बहुत सतर्क हो गई हैं, अब उतना नहीं सताती हैं। अच्छा चलो, तू देसवा क माई बड़ी होशियारी है, बड़ी बड़का आए रही तो तुहें ना सिखाई पढ़ाई नहीं? तुहें हमारा सिखावा जात रहा कि तू अगवा जैसे चलबू, ऐसे जे पिछवा अइहैं ते चलिहैं। आ दादा, कोयली रयाल कराई दी। अरे हमारे जीजी, अबहीं कल्हियाँ कोयली के दिमकवा सही रहा। कल्हियाँ दुई जनी अपने गाँव के मिली रही और एकर कान भरत रही कोयली का। और तमन जवन बोलिस ठहाका कि हम आपन घर नाई चौपट करब, हम केहू के बात सुने वाली पतोह नाई होई, तीसरा का बात नाई सुनब। आवाज एकर दिमकवा कानी कहाँ होई गए? हाँ, अबहीं कल्हियाँ तक ठौरी के रहली। अरे तो अपने घर के परिवारन मा चाहे जस रही, बहरवा मेहररुअन का नाई गोद लागी कि हम भरा। चलो दादा, कम से कम एतना अकिलिया तोहरे है। नहको आएन यह नल पर बाल्टी में पानी भरे, नाई भेंटे ना होत। ललकी दखिनहिया, उठाए ले रे खझवा, एक एक ठौरा घर भर हम सबका बाँट आओ। तू लइ ले जीजी आपन संतिया एक ठो, एक ठो अपने पतोहिया के दे दियो, लाओ बकिया बाँट दी। हाँ, लइ जा बाँट दे, जतने देर खड़ी रहबू उतना रयाल होई, हमहू जाई पिकवा कराए लाई सड़िया। चलो जीजी, तो हमहू चली चली ना, हमहू एक ठो साड़ी पाए रहन बुआ के यहाँ अपने, हमरा वैसा पड़ा, चलो हमहू कराए लाई पिको। जाओ जीजी, चली जा, दुई जनी रहबू नीक रही रही हम। तो चली चल, नीक रही।